चला गंजिया खन दी, फिर जाया बहिन। हाँ, चला बेटा, सारे खन। कौन फार्मा बे? अरे, उहे जौन करत है यार। अरे, तो डी फार्मा कहत है न कि? अच्छा, हाँ, उहे। हमको ना लागत हम सक्सेस होब। काहे का? एक ही मेघे के यार ऑपरेशन पहले किए रहे, मर गए वो। दीदी। का बा? एक बात बतावा। का? अपने जीजा हल्का पागल हो गल है का? ऐसन कैसे बोलत बाटे? ऐसन कैसन का बोलते हैं? उनके हरकतिया देख के हमका लागत कि थोड़ा मोटे दिमाग के हैं। हाँ, बहुत बाटन मोटे दिमाग के, ज्यादा ना बोला, ठीक बा? और कहाँ छोड़े उनका कल्ले? अरे। का समझे या तुझे? ई साला खूंटा खूंटी। ई का करता जीजा? का करता है? बोला ना फालतू, बता देता है। का भा, काहे इतना गरमात हा? का गरमात है? खूंटी खांटा ही गाड़े रह जा, अटक के गिर पड़े हम। देख के चलबे ना, गिरबे ना तो और का भाई? का देख के चली? तोहरे आँखी देख के चली, हमरे आँख नहीं है का? तो कैसे ना देखान तोहका? कैसे देखाए का यार? तोहका से हम बरबरात ही इतना देरी से, हमार दिमाग जान ले हो गया है खराब बस। तो शांत रह, का भा बताऊ बे कुछ? का भा का? कैसे गड़हिया में आई गया तू? अरे गड़हवा गड़हिया का करे, ई खोदे बाटू सब जनी हिया दुआरवा। पानी बहात ही नलका का है। नलका पानी बहात है। अच्छा, मारे तैयार हो, हमार झोला लावे, हम लिया जाब तुरंत। घरे जाइए ना बे। ए सारे, तो का भाई ज्यादा बोला जिन, बता देते, बियाह तोसी नहीं करे, बियाह इनसी करे ही। हाँ। अच्छा, जा तैयार हो दीदी, चला थोड़ के गंजी उंजी खन दी, ले जाए फिर। तो हमका फुसलिया जिन सारे नहीं के। फुसलिया नहीं ना यार जीजा, चला गंजिया खन दी, फिर जाया भाई। हाँ, चला बेटा, सारे खन। अरे उठा यार। तू हमका छोड़ दे बस, हियाँ खूंटी खांटा गाड़े है सब जगह। तू से का समझे है हमका? रुका यार जीजा रुका, कहाँ भागा है यार? का भाग ही यार, कौनो इज्जत होत है यार जीजा का कि ना ससुरारी में? का भा बतिया बताऊ, बताओ। बतिया का भा यार, खूंटी खांटा गाड़ गाड़ मारे हैं, हमार नरोहा नरम होइ गया आज। देख के अपनो न चलबे, बतौबे हमका सब। हाँ, तो हमका जाए दे, तू दीदी का अपने पहुँचाया। अरे चाहे हाथ लिया जाए, रुका। चला गंजिया उंजिया खन दी, लेके जावा। रुका यार जीजा, हम 2 मिनट में आवत ही। अब का बा, 2 मिनट में आवत है? ये सारन दिमाग ऐसे खराब है हमार। जब तक गा है, तब तक लावा हमहिन खोदी कुछ हथवे से। मिल गए। एकरे आवत तक हम 2-4 किलो खोद ली। ई का करता जीजे? आ यार, गंजी खोदत ही। अरे यार, हम गए कुदार लावे, तू 2 मिनट रुक ना पाया। अरे, अब हमका का पता यार, कुदार लावे का, हम सोचे हाथन से खोद के बहाई दी यार। तू यार, सही से हमका एकदम पगलेठिन लागत है। ए, तू पागल कहा, पूरा खानदान पागल, हमका पागल ना कहा, बता देत ही। आ, 2 मिनट रुक ना पाया, ले खनक सौखिया, ले कुदरिये से खाना गंजी है। हाँ, यस कहा, इस तरह खनी कि इस तरह? का यार जीजा, ई का करता है? आ सारे गंजी खने कहा था। मतलब हमार कहे के मतलब ई है कि एकर डुड़हिया खना। पागल है का? हम ससुरारी में डुड़ही खनब कुदारी से? आय अपना थलुला रहा, हमार हथवा से ऐसे खो खो के बाज देत रहा है। हमका काम भरे के मिल गया, हम चलता ही, ठीक है? हाँ, तोहरे चलन ठीक है, चला। दिमाग खराब करे यहाँ। बैठे जीजा, कुदरिया रख दी तो आवत है। जा। ए साली चिरई आज हमसे नाराज होइ गई बा। यस दिन देखै पड़ता है, ये गंजी मारा बाबा है। का भा? का भा का? देखत ही आवा। गुस्सा जिन, तोरे खातिर देखा फूल लाए ही, गुलाब का है। ए गुलाब के फूल लगा के देत है और कबो दी रहू हमका? अच्छा, जोनेरिया ही बिना देत ही। ऐसी बात यह तो फिर सम्मान करब जरूर हम। आ तैयार हवा, दन्न से चली। अम्मा बाबू का आवे दे, मामा खिया का बाटेन। अम्मा ना बाबू, कुछ नहीं। सीधा चला, ए सारे नहीं, हमार झोला लाया, चली अब हम। तनिक तैयार तो होइ जाई। तैयार यार ना होइ जाए, ना अन्हियार होइ जाए बहिन। जल्दी करा फटाफट, चला। सामानवा लाई ले कुछ? कुछ नहीं लेके आया, गंजी ली। ए या, ए या, चला अब। जाता जीजा? आ का करी और हियाँ रुकी, चली आपे गोड़ हाथ तोड़वाई, छेड़ी बोकड़ी बांध बांध। चला फिर। अम्मा बाबू अइहैं तो बताए दे, ठीक बा, हम जात ही। चला ठीक है, बताए देब, अइहैं तो रुकत हइये नाहीं ना फिर। हाँ, छठियान बाटेन, जात ही। चला ठीक है। ए, गोड़ पकड़ के हमार रोके के कोशिश ना करा, हम रुकब ना, जात ही। गोड़ तोहार ना पकड़त है, हम आशीर्वाद लेत रहे तोहार। अच्छा तो ला फिर लाई लिया, खुश रहा, बियाह जल्दी हो, चलत ही। चला ठीक है। ये सारन हियाँ के मेड़कटवा का। चले, सहूर ना बा अपनो का? हाँ, सहूर नाहीं बा। ये फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा। केकरे लगे फुलवा भेजे बाटा? अरे केउ के लगे ना, बीच में टुपुक देबू, गाना पूर होइ नहीं पाए। अच्छा, चला। हरदम शंका बनी रहत है। ये मोह माया मा जियरा हैरान होई जाई, धीरे धीरे पिंजड़ा पुरान होई जाई। कहो, हाँ? कैसे गाना गाए लगे, बहुत अच्छा गाना गाया, आत्मा एकदम खुश होई है। अरे आत्मा खुश होई है, देखा संतुष्ट होए वाली है, आगे वाला सुना। सुनाए दे। यही तर्ज। सुनावा। सढ़ुआइन के माया मा जियरा हैरान होई जाई, धीरे धीरे मेहरारू पुरान होई जाई। मुल्ला। का बा? ई कौन गाना है? आय गाना या तर्ज आय, कहे तो भाई संतुष्ट होई जाए जियरा। हाँ, संतुष्ट मा जियरा करत बाटे। और का? जल्दी जल्दी चली आवा। अबे पगलवा गाना बहुत मस्त गावता। चुप चुप, ना ये लठ के मुँह न ठोस गया देब। पगलुआ के तो मेहररुआ बड़ी नीक ही है यार। ए, मुँह ढाक। ये सारा लफंगा देश दुनिया के पता नहीं कहाँ से हियाँ मिल जात हैं। जल्दी जल्दी आओ। बहुत थक गए ही हम चलत चलत। थक जाबे करबू, खाए खाए मोटाई के चकरी होइ गई बा, तू ठकाई लाग दीबे। तू हमरे मोटाई फिर गया ना, तो का एकदम हजार दाएं का हमरे मोटाई ना जा करा। हाँ, तो फिर चला, धका धक चला। कहो भाईकरा, उठानी कइ दे बहुत जल्दी। ये भाईकरा कहाँ खेतवा में का करता है? का भाईकरा? हाँ। का करता है? घास ये निकारत रहे खेते में। अच्छा। कौनो दिक्कत ना भा? कौन दिक्कत भा यार, लेकिन तनिक दिक्कत भा है बस। कौन? अरे हुआँ यार, बहुत यार, दुआरन दुआरे खूब गाड़े यहाँ यार, का आदमी का खूंटी खूंटी है। अरे होए कुछ, चली जा तू भौजी, तोहार आवे के मन नाय कहत है। मान ला हम चलिन करे, मगर के कहिस इनका हुआँ भेजे के तोहका? का भाई, तो अपने जिद गे रहे ना? एकदम पूरा मन सब कटा दे, जौन इज्जत बनाए रहे सब बिगाड़ देने। का भा? इनके एक पैसा के दिमाग रहा जौन भेज दे, हाँ? अब कहेन जा दी, हम कहे जाए, हमका खेतों में काम रहा है। इनका कह रहे एक पूड़ी में दुई भाग कइ के खाए, तो सोचे दुई पूड़ी खात है, दोनों पूड़िये खा लेहेन। तब का बा, बड़वार मुँह है, एक दाम डाल लेत रहा। हाँ, मने सोचे ससुरारी आए बाटे में हमार सारी जान ला इज्जत पानी चली गए। तब का बा, खाए पिए में तो ऐसो ना शर्माए के चाही। सही कहा भाईकरा। और गएन हाथ धो, खूंटा मटक के गिर पड़े, और खूंटे हमार तोड़ी डालेन। ई तो कहा चला पहले तोड़ के सोचा का तू राई तब भैंस गोरू कहाँ भाग के चला जात पहले। सही कहा, ओके जान ला, हम सही कह दी, रिसर्च कह दी ना। तो टूट गया, ऐसी बढ़िया ओकर नया गाड़ है। नया गाड़ है, एक पैसा की इज्जत हमार हुआँ छोड़े ना है। अब इनका ना भेजा करा, चला को लिया के आवा करा, नहीं तो आवा जिन करा, हम अपन चली आवा करब। हमहिन कहत रहे जिद्दिया के चला गए हुआँ। का भाईकरा जिद्दिया का ससुरारिन गए रहे यार, अब हुआँ इज्जत पानी ढंग से होती नाहीं ना यार, इशारा में सब बात होती है, ई सब का हम समझी? इशारा समझ में जाने का? ये पेड़े पे चढ़ के बैठा रहे हैं। काहे बरे बे? अरे यार भाईकरा, तुहिन तो कह रहा ससुरारी में सबसे ऊंचा स्थान देखे, तो हम देखे उहे पेड़ देखान। अरे कतो बिजली खंभा देखे हो तो ऊपर जाके बैठ जाते हैं। का भाईकरा मजाक करा, लाइन मैन थोड़ी है, हाँ? अब मेरे डाल लिया तो चाहिए कि पहले गोड़ा हाथ टूट जात हमारे। अरे टूट ये कैसे बताओ, जितना मजबूत ये तब वो। अरे दिक्कत न ले, भयकरा फार्मा खोल ले हैं। कौन फार्मा बे? अरे उहै जौन करत है यार। अरे तो डी फार्मा कहत है न की? अच्छा हाँ, उहै। हमको ना लागत हम सक्सेस होब। काहे का? एक ही मेघे के यार ऑपरेशन पहले किए रहे, मर गए उ। अच्छा रहा दफा करा ना, इनके टाइम खत्म हो गई। और का, तू सब चला घरे। चला ठीक है। कहे रुका। हाँ। ई झोलवा में का है? अरे भयकरा यार, सर सामान है। का चोराइ के लाया? ई का करे लगी रही? ई यार भयकरा केउ बदल लिस का यार? अरे, ई तो अपने घरे के जौन गोड़वा पोंछा जात रहा। अरे यार, फिर रखा, बेइज्जती ना करावा यार। और का है? अरे यहाँ यही में यार देखा। ई कहाँ दू ठी गंजी पाए है? अरे खेतवा में खोदे है यार। चोराई के? चोराई के ना, सरवा गरहन कुदाल लावे, तब तक हम हथवा सोड़िया एक बहाय दी। अरे दुइये गंजी दी सार नहीं के, कम से कम 2-3 किलो दे तो खावा जाते यार की। अरे आगे मिलत लेकिन झगड़ा कैली ना यार। झगड़ा कैले है। ऊ माँ बेइज्जती करा देहने। हाथा ना खनत रहने ऐसे नहीं। अच्छा चला, बहुत बतावत ये है। चला घरे तू सब।